खाए लेते, नाहीं ठंडिया में सेराय जाई खनवा, तब नीक ना लागी। हाँ, परोसो तू, कुल परोसो, चटाई उटाई यहीं बिछाई दियो, हम जाइत है बलाए लाइत है। हाँ अम्मा, हम चटाई उटाई बिछाइत है, खाना वाना लगाइत है, पानी वानी सब रख दीत है, जाओ तू बलाए लाओ जीजा का। भैया बहिनी लोग, अगर घरे जीजा आइ गए तो आप लोग का पता है कि कितना खुशी होत है, उतना ही खुशी आज हम्मा है। अरे इतना आइटम हम बनाए हैं जीजा खत्ती अपने कि हमें खुदे नहीं पता है कि हम कितना आइटम बनाए हैं। हो राम जी, मेरे जीजा घर आए, हो राम जी, लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो, मेरे जीजा घर आए, हो राम जी। भैया बहिन लोग, आप सब देखते होबो कि आज हम कितना खुश हन, आज हम बहुत खुश हन। अब यही बात पर वीडियो का लाइक कर दियो, चैनल का सब्सक्राइब कर दियो और अपने नात रिश्तेदार में शेयर कर दियो। लाओ पहिले हम देख तो ली, चेक कर ली, कितना आइटमा बना हन, पूरा लाए हन अपने जीजा खत्ती कि कुछ छोड़ देन, भुलानन तो नहीं। हाँ, लागत तो है, पूरा आइटमा तो लाए हन। आज हमरे जीजा यक्का यक्का और कुल खइहैं, तो उनका पेट भर जाई, बहुत अघाई जइहैं। अम्मा हो, ए अम्मा, खनवा परोसे हन, बलाए आओ जीजा का जल्दी से, नहीं खनवा ठंडा हो जाई। आइ गयो जीजा, नीक हो आइ गयो, खनवा ठंडा हो जात। आओ बैठो, बैठो खाई। हाँ भैया, तब और हाल चाल कहो अपने अम्मा का, का हाल चाल है? ठीक बा अम्मा, सबका हाल चाल बहुते सुंदर है, बहुते अच्छा है। जीजा, और दीदी का कैसा हाल चाल बा? वो ठीक ही कि नाहीं ठीक ही? अरे हाल चाल सबका ठीक है, बहुते ठीक है। और दीदी तोहार तुहार खरती बहुत कुछ सामान भेजे ही, मोटरसाइकिलिया में जाओ देखो, रखा है डिग्गिया में हियाँ, चूड़िया उड़िया है, कपड़ा उपड़ा है, कुछ बहुत कुछ सामान दिहे, हमें तो कुल पता नाहीं है, लेकिन सामान दिहे ही बहुत कुछ तुहार खरती। अच्छा खाओ जीजा, खनवा खाओ, ठंडा होत बा। हमरे दीदी तो हमें खरती सामान दिही है, हमरे जीजा लेके आए हैं, खनवा खाई लो। खनवा तो बहुत स्वादिष्ट बनाए हो साली जी। अरे, बहुत मेर के बनाए हो, बहुत स्वादिष्ट खनवा बनाए हो। जीजा का अपने खनवा तो खवाए देत हूँ, और सुतइबो कहाँ? खटियावा तो इस तरह को हइये नाहीं है, रजइया तो इस तरह है, बाकी खटियावा तो कोई इस तरह हइये नाहीं है, कहाँ बिछावा लेटावा जाई? हाँ अम्मा, खटियावा तो नाहीं है, रजइया तो ठो इस तरह रखा है। खटियावा, हे अम्मा, अरे दखिनहिया के ओसरवा में खटिया परा रहा, देखेन ना, वो बहुत दिन से वहीं परा रहा था, वो भर के सूतत उतत नाहीं। चलो चली उहे उठाए लावा जाए। हाँ ठीक बा रे, ठीक बा, चल चली उहे उठाए लावा जाए। हे अम्मा, पल्लवा तो खुला है, दखिनाही लागत है कहूँ गाय है। लाओ सन्नी से उठाए ले चला जा खटियावा। हाँ ले चल खटियावा, ले चल उठाओ। अरे उठावा अम्मा, जोर लगा के उठावा, तो खटियावा उठत नाहीं बा। हाँ उठाओ रे, उठाओ रे, तो बड़ा गंभीर बा, जान के पड़त है कि करहिया उरहिया टूट जाई, इतना वजन है। हाँ अम्मा, उठाओ, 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 थोड़ा ऊपर करो, अरे कन्हवा धर अम्मा, कन्हवा धर ले जा, उठाओ खटियावा अम्मा, उठाओ, हाँ, ले चल, ले चल ललकी, लेके चल घर ना। हाँ, धइ दे ललकी, धइ दे निचवा, धइ दे खटियावा, बड़ा ही गंभीर है। आवा भैया, ओ भैया, आवा सूत जा, बिस्तरवा लाद दबा बिछौनवा। हाँ अम्मा, हम सूत जाइत है, जाओ आपो सब खाए पी के सूतो। अच्छा भैया, राती का पानी वानी तो नाहीं पियासा हुअत? पियासा हुअत हो तो लाई एक लोटा रख दी। नाही अम्मा नाही, हम राती के पानी वानी नाही पीत। अम्मा, हमरे जाती आप सबका बहुत तकलीफ उठावे के पड़ा। अरे भैया, कवन तकलीफ? आपो तो हमरे लड़िका हुआ। हाँ अम्मा, हाँ। अच्छा जाओ, अब हम सूत जाइत है। लाओ भैया, सूती मजे से ठंडी में रजाई ओढ़ के। अरे चुरैल, चुरैल, चुरैल! अरे कहाँ भैया, कहाँ चुरैल, कहाँ चुरैल? अरे यह दे अम्मा, यह दे खटियावा पर चुरैल बा, यह दे चुरैल बा। अरे बड़की जिज्जी, इहन तोहरे घरा में कैसे आइ गन? सूती रहन अपने घरा, तो इहन तोहरे घरा कैसे आइ गन? अरे दखिनहा, ये बड़ी लंबी कहानी है, बाद में बताइब। हाँ अम्मा, ये कैसे आइ गई बताओ? तुहू का भैया बाद में बताइब। भैया वीडियो नीक लाग होए तो लाइक कर दियो, चैनल का सब्सक्राइब कर दियो और नात बात में शेयर कर दियो।